कहो गोगे भैया, जैसे तोहरे भूख लागे न रही, कहो कि हमरे भूखिए नाई है, तब तू 15-16 ठो रोटी, एक थरिया चाउर, दाल, सब्जी, चटनी, अचार, आधा किलो ले चूरा, एक लोटा माठा नघाय दिहो। जो कहूँ तोहरे भूख लाग होत, तब तो तू आज हमें बेइज्जत कर डारे होते भैया। जैसे तोहार देहियो दसवा एतना फादिल नाई बिलगात है, तू ई खनवा लाए कहाँ जात हो, हमरे समझ में नाई आवत है। हम तो ताजुब मनाइत है कि जैसे जब पेट न भरे तब आदमी का थक जाए के चाही भैया। जा मामा, हमार खाना दाना कुल छूट गए मामा, बहुत बेराम रहन, बहुत ज्यादे बीमार रहन। मने बिहा जान लो पन्द्रहियन अस्पताल में भर्ती रहन मामा, मरे से बचन है। पिछले 3 महीना से वह दवाई के दम पर थोर बहुत खाए चालू कर दिहन है, नाई हम खाए कहाँ पावत रहन। मने अभी जान लो वही दवाई हमें बचाइन है, नाई तो हमार तो काम खतम होइ गए रहा यह दुनिया से। अच्छा, अच्छा, तो मने थोर बहुत खायो है तब यह मेर हाल रहा। तो जब कहूँ तू भरपेट खाए में बाझा होते गोगे भैया, तब तो आज हमारे पूरे परिवार का कोर्रा बैठा रहा एक परत हो। बड़ा नीक रातिब तुहें देहे हैं दयू। तो एक बात कहे क है गोगे भैया कि जैसा जब तुहें अब आइंदा से कबो हमरे घरे आवे के होए और रुके के विचार होए, तो कम से कम 2-4 घंटा पहले हमें फोन फान मार दीन किहो, जौने हम तोहरे लिए अलग से बजट व्यवस्था से एकदम तैनात रही। हाँ, नाई तो सारे क्या तो हमरे घर भर उपास करी हम, नाई तो तू उपास करबो। अरे, अब तू मजाक करे में बाझ गयो मामा, वकर तू चिंता ना करो। जैसे अपने घरहूँ हम अपने हथवा बनाए खाइत है, मेहरारू के परसे हमार पेट नाई भरत मामा, यही से ई कुल जिम्मेदारी हम अपने हाथन में लै लिहे हन। हम अपना बनाए डारित है सबेरे संझा खाना दाना, और प्रेम से खाए के तबे हमार मन मानत है। अब यहूँ जब व्यवस्था नाई होई, तो हमरे कुल बनावे उनावे आवत है, हम अपना बनाए खाए लेब मामा। वका खरती तू बहुत ढेर ऊक बीक न हुआ। अरे नाही गोगे भैया, कौनी मेर बात करे शुरू कर दिहो तू। अरे तू हमार भइने हो भैया, ना सौ बाभन ना एक भइने। अब तुहें बनायु ना खवाए पाई तब जिंदगी के लानत है। जैसे भगवान के दया से कौनो कमी नाई बाय, तमाम खेती बारी है, राशन पानी सब ढकियला है धई का है। वही से परिवारवा लंबा है ना, तब पहिले से अगर इंतजाम किहे रहब तब तोहरे लिए कौनो चिंता नाई रही। तोहरे खाए वाए कौनो चिंता नाई भैया, हम तो कही तू राती दिन खाओ, खूब पियल के खाओ, एकदम जितना खाए पावो। नाही मामा, तू बात का समझत नाई हो। जैसे जे यह धरती पर आ है, तेका यहाँ से जाए के एमहन कौनो संदेह नाई है। तब जब दयू हम्मे हियाँ पठाइन है, तब जहिया बोलइहैं, तहिया पूछिहैं, हर मनई से पूछिहैं कि तू धरती पर जाए के काव किहौ। तो जैसे नौकरी चाकरी हम कई नाई पाएन, खेते बारी के टहल हमसे उगटतै नाई, और कौनो लायक हम हइये नाई हन, तो यका तो कहबे करी कि हम खूब पियल के खाएन है उमरिया भर। अब इहौ न करी तब काव करी यह धरतिया पर? अच्छा तो गोगे भैया, अब खाए पी के दुनो जने होइ गए हैं निश्चिंत। अब चलो कुछ काम बूत कर लीन जाए, जैसे 10-12 बोझ चरी बाय, उहे बाल लीन जाए, हम लगाए दे, तू फटाफट काट डारो, जौने संझा के हौदी नादा लगावे में कौनो समस्या ना हो, जाने। तो चली भैया, आओ। मामा, यस है काम बूत हमें नाड़ हो भाई। अबहीं है खाए के उठन है, अब कम से कम 3-4 घंटा हम आराम करब, वकरे बाद तू जौन कहबो तवन कुल कर डारब, लेकिन अबहीं मामा काम बूत हमरे बस के है वह नाई। जाओ गोगे भैया, तबे तो कही तोहार काहे तबीयत खराब रहा यतना। जैसा जब ढेर रातिब उठावे मनई तब तुरंते वलर नाई जाए के चाही, वका खूब भरपूर टहल करे के चाही, तबे उ खाना हजम हुअत है और देही में लागत है, तब देही के बाढ़ विकास हुअत है। यका कुल तू जान पइबे न किहौ, झूठ है बात बतुआत हो, खाए के बाद वलरौ ना। तो चली खूब पियल के टहल कीन जाए, जौने स्वस्थ रहे दिया। टहलिए करे के हुआ तो अपने घरा न बैठा रहित मामा। जस है हम टहल तो न कर पाइब, साफ सुथरा बात सुनो। अबहीं हम 4 घंटा सोइब, ओकरे बाद टहल वहल के बारे में सोचब। हम तो कही तुहू चल के प्रेम से सो वहीं। आओ, कही दे, कुछ समझ में नहीं आवत है हमरे। अरे नंगा बाबू, का हाल चाल है? अरे ना पूछो कलई बाबू, काव कह दे, का हाल चाल है? गोगे भैया आए हैं हमरे भइने, यनही से कुछ खोज खबर लियत रहेन इनका। अरे तो कुछ खोज खबर लाए पायो कि अबहीं कोशिश जारी है? हमरे मामा बड़े निराले मनई हैं। एक जून खाना खवा दीन तब चाहत है कि वह निकाल ले यही लगा। अरे कहत हैं, चलो 12 बोझ चरी धरी है, ओका बालो। अरे यहू मेर कहूँ होत है, खेते के दाँव मेढ़े लिए वाला हमरे पास कौनो काम नाई, हम गोगे होई गोगे। जब आज तक हमरे दादा हमसे कौनो टहल नाई करवाए पाइन, तब मामा करवाए पइहैं? यह देही टहल नाई सपरी हमरे। तुहूँ नंगा बाबू गजबै मनई हौ, जैसे गोगे भैया भइने हुए तोहार, अब यन्हा तो तुहैं छोड़िन दिए चाही। गोगे भैया, तुमने कुछ भोजन पानी भय ठीक से कि नाई भय अबहीं? वका तो पूछबे न करो पेलई बाबू। जैसे आए हैं तो हमें सब खाना खाए जात रहेन, तो हम इनसे कहन कि आओ तुहूँ खाए लो भैया, तो कहन कि मामा भूखिया ही नाई है। मने बड़ा चिरौरी मिनती किहे के बाद में खाए उठे है, और जब खाए के शुरू किहिन है तो जितना हमरे घर भर खाएन है, वसे फाजिल ये अकेले खाए हैं और खाए पी के अब सोवे के तैयारी में हैं। हमार कहे के मतलब ई रहा कि जैसे खाए के बाद सोवे के नाई चाही तत्काल है, कुछ टहल बूत कर ले के चाही, पसीना निकाल ले के चाही देही से, तब तू खाना तेका देही में लागत है वो। जाओ नंगा बाबू, मारे लोप कइ देहो। तू गोगे के नाई जान पायो अबहीं तक। यही खाही के दुखे तो ये ससुरारी में मारा गए 8-10 झापड़। तब मने ई तो इनका ननियाउर हुआ, यह कैसे चूक जइहैं ये? अच्छा, मने ससुररियो मारी गए, उहो खाए खरती? का भय रहा गोगे भैया? यह ठीक से नाई बताए पइहैं, वका हमसे सुनो। यानी के ससुरारी में कुछ कार्य प्रयोजन ठना रहा, तो जैसे दमाद हुए तो एनहू के नेवता निमंत्रण रहा होई, गए रहा ये। तो ये खाना खाए उठे हुआ, जैसे दमाद रहे तो विशेष खातिर भाव इनके भय हुआ, अंगना में इन्हें बैठावा गए प्रेम से और खाना पेश कीन गए इनके सामने। तब ये मानो कुछ भुखान ढेर रहे कि जल्दी में रहे, एका हम नाई जान पाएन, लेकिन ये एक एक पूड़ी सीधे सीधे उठाए के डारे लागे गमागम गमागम। यानी के यह क्रियाकलाप का इनका मेहरारू कहूँ से देखत रही, तो उ अंदरमय से इनसे इशारा में बताइस कि एक पूड़ी में दुई भाग कइ लियो। जैसे बोल सकत नाई रही, तो अंगुरिये से इशारा किहिस कि एक में दुई कइ लियो। तो यह कुछ दूसरे समझिन, यह एक के जगह दुई दुई पूड़ी डारे लागे। और रुके नाई, मने कौनो ब्रेक लेबे न किहिन, लगातार डारे किहिन गमागम गमागम। तब यका कुल देख के इनके मेहरारू इनके ऊपर बहुत ज्यादा रिसही पड़ गए। अब खाए के बाद लिहिस यन्हे रिमांड पर, अब मारिस 8-10 झापड़ खैंच खैंच। तो जब बलगरिया मने इन्हें कूट दिहिस ढंग से, तब ये वह रुके नाई, तिरपटे भागे पैदरे, और घरा तक रोते आए, तब हमरे लोग जान पायन। बा, यका खत्ती नाई मारिन वारिन रहा, जान पौता नाई है, बिना मतलब के धई के झोंक के रहा था ऊट पटांग बतकही। यस है चिरौंजी काका कि हमर बेइज्जती भर नाई बर्दाश्त है, और चाहे जौन कुछ हो जाए, यही से हमरे इज्जत के साथ कौनो खिलवाड़ न केहू का बताई देते ना, ठीक न खाई। नाही, नाही गोगे भैया, चिरौंजी लाल सुनी सुनाई बतकही करत बाटे, यन्हे सही जानकारी है नाही। अब तू मौकाए वारदात पर मिल गया हो तो तू ही सारा जानकारी दे दियो हमें लोगन का। जैसे जे खास रिश्तेदार रहे, तेका खत्ती अंदर के रसोई में घिउ के पूरी बनत रहा। हमरे लिए वह व्यवस्था रहा, तो हमरे खाते में बीचे में आटा खतम होइ गया रहा। तब जैसे अटवा वका वह मले लागी, और एक ठो बिटिया का हमें लगे पठाई दिहिन, बिटियावा आय कहे, "जीजा, हमरे हियाँ आधे पर पानी पी लीन जात है।" तो भाई, हमार तत्काल जवाब दिए का आदत है शुरुए से। हम तत्काल बोलेन कि पहले आधा पहुँचे दो दियो, अबहीं आधा नाई पहुँचा है। यह बाती पर यहाँ हमरे मलकिन के रिस लाग गए रहा, तब मारिन पीटिन रहा। तब जैसे आधे पेटे पर केउ मार दे तब पितकोप न लागी, वहीं पर हमरे पितकोप लाग गए, हम उठ के भाग आएन। हाँ, तब जैसे उन्हें अंदाजा न रहा होई ना तोहरे खुराकी के बारे में, वह मनई समझ के खाना बनावत रही होइहैं। और तोहार हिसाब किताब तो भाई अब जौने हिसाब से तू बतावत हो तौने हिसाब से बहुत है फाजिल है, तबो गलत बहुत किहिन वह सब, मारे पीटे नाई रहा तोहरे मलकिन का। अगर हमें यह बात के पूरी जानकारी होती तो हम एकर वरहन जाइत है। नाही काका, हम घरे पहुँच के कसम खाएन है, गंगा उठाए कसम खाएन है कि हम मरत मर जाब, लेकिन ससुरारी कब्बो नाई जाब। तहिया से आज 7 साल होइ गए, उनके महारे गोड़ नाई धरेन ससुर के। बहुत चिरौरी मिनती किहिन, लेकिन नाई गएन तो नाई गएन, अब ना उमिर में जाब। अब वहाँ मारिन रहा, तब से हमरे मेहरारू से हमार हिसाब किताब खराब होइ गए। तबे से हम खाना दाना अपने हथवे बनाइत, हम केहू भरोसा नाई करित। ना, ये बहुत ठीक काम किहो तू गोगे भैया। जैसे तोहरे खुराकी के हिसाब से तो एक मेहरारू के बस के बात नाई है तोहार पेट भर पाई। हाँ, बिल्कुल सही बात है। तो गोगे भैया, जाओ अब आराम कर लियो, जब जागेउ वागेउ तब काम बूत करा जाए, नहीं छोड़ो सारे काम।